लाख खराब हुआ सुकुलैनिया, लेकिन यह मामले में ठीक ही कि पतोहन का तिउ त्योहार पर हमेशा रुपया पैसा सब दियत रहत है और साड़ी कपड़ा लेवावत रहत है। देखा सावन आए, अब बढ़िया बढ़िया साड़ी देवाए दीस पतोहन का। अब हम ओकरे बराबर ना देवाए सकी, तो ओसे कम दामे का देवाए देब। खैर, हमरे दुई जनी तो लइ चुकी हैं ऑनलाइन, बस वह छोटकी रहि गए है। लेकिन अगर छोटकी अकेल का देवाए देन, तो सीसी चटके हमरे महाभारत कइ देइहैं दूनो। ये लिए इनका दुई जनी का सोचत ही कम दामे वाली देवाए दी, और छोटकी का तनी ढंग का देवाए देई। एक तो हमार छोटका बेटउआ कमात ना है, अब वह दूनो बेटउए कमात, अपने मेहरारून का पहिराए ओढ़ाए रंगाए रहत हैं। अब इनका यह है, नैहर त गरीब, मर्द कमात ना है, हम कहाँ से अतरा पाई? वह दुई जने जवन दियत हैं, उ घर मकान में सिरजे खातिर दियत हैं, सबका साड़ी कपड़ा खरीदे खातिर ना देते। तो अब का बताए दी, इनके मर्द है खेती में बाझत है। अब अगर अब्बे कहि देई कि लइ जा एक बोरा अनाज बेच के तू साड़ी कपड़ा लइ ला, तब्बो महाभारत, अपने लग से दइ दी तब्बो महाभारत। तो हमें यह लागत है सड़िया वाले से कहे आए ही कि ये भइया चले आया हमरे हियाँ, हमरे पतोहियन का साड़ी दइ दिहा। अब इनका दुइ जनी के पलझइबे, ये दुइ जनी तनी सहत सहत लइ लिहैं, और हमार छोटकई लइ ये तनी ढंग का। अब एक तो नई नवेली है, नहीं तो अब इन्हन का का बताई, बड़ी महाभारती हैं ये दोनों। अब देखा, मामला सेटल होइ जाए तो आप सबका बतइबे करबे। आप सब बतइहैं कि बात हमार सही है, सोच सही है कि नाहीं। वीडियो आगे तक का देखिहैं, तब्बे समझ में आए। और त और, एक बात का यह चिंता सतावत ही, कहूँ अगर हम कहि देन ना कम दामे के लैला, तो इन्हन सड़िया लेइहैं ना, महाभारत कइ देइहैं। और त और, सड़िया तो कम दाम वाली न लेइहैं, लेकिन टहलिया घरा के बिल्कुल कम कइ देइहैं। हमारे इन्हन निकुरा नाथे या मझिलकी या बड़की, सांस नाई लाई देती। एक बात बतावत जा, जब हम अपने बिटियन का चीज सामान दइ देई थी, तब इन्हन का नकुना फूलत है। तो ई तो दखिनहा का महंग साड़ी दिए वाली बात है। आप सब देखिए केतना समर्थन इन्हन करत ही हमरे दखिनहा का साड़ी देवावे में। पूरा वीडियो देखिए तब्बे समझ में आए। चली, वह निहाद हमार होइ गया है। जौन कहा जात है ना, पतोहू का राखब हाथी के बाँधब। हम तीन तीन हाथी बाँधे ही भइया, आप सबका का बताई। नहीं तो चला वीडियो में देखा हमार कवन गत करत हैं हम। खेते में काम करत करत हालत हमार खराब होइ गए। चली घर मा देखी, अलसही पतोह हट्ठा हमार मटकी भैंसिया हथिया नंदन अहै, का किहिस का नाई किहिस, हालत खराब कइके धइ देहे बा। एतना दिमाग खराब होत है कि परसन ताप में मरी जाए रही है। दुई दुई ठो हमार पतोह चली गई नैहरे, उन्हन अबे नई नौसर यहाँ। ये बूढ़ा उनके परसन ताप में हद के हैं यहाँ। नहीं तो कहे जा, बरखा बूनी के दिन है, तुही तूर ले आवा सब्जिया। कही नाही, जा ले आऊ तब संझा का बने। यह जून भर के भिंडी धरी है, करैला धरा है, वह बन जाए कुछ। जा ले आवा। एक बात बतावा, बुढ़ापे के शरीर या, अब्बे हम सड़की पर चली, आ फिसल के गिर परी, हाथ गोड़ टूट जाए, हड्डी और न जुड़े, लेकिन के कहे, अपना मोटका बैठी रहिए माई बनी। बस अब हर जगह जाए कहि दा, हाट बाजार चली जइहैं, नैहरे चली जइहैं, और सारे काम के ताय निकरत बैठत हैं। केवल केथक ताय निकरती बैठती, सब्जी साग लावे खातिर, खेते बारी जाए खातिर। बहुत पर्दा नसीन बना थी, पर्दा के बूबू वहीं है। नहीं तो आज अगर खा पानी न बनाए रही, तो इनके भद्दरा उतार के धई दिया। अतनी जोर भूख लागी है। अपने जमाने में हम 7 बजे खाए पी लियत रहन, है नहीं तो 7 बजे खाए के बढ़िया ठिलात के चली दियत रहन है। अब इनका लागत है कि हम ऐसे न परी रहन हमेशा। बासी ढाके रही, ना बनाए पाई उठी, बस दतुइन कई के मसक दियाई। मसके के बाद में हम तब कामे में लागत रहन। हमार बूढ़ा जब तक गोरू बछरू देखत रहन, तब तक हम एक लोटा दूध निकाल के पी लियाई बढ़िया सढ़ियार। ताकत के कौनो कमी ना रही। खाए से पहिले न कटोरिया घिउ लइ जाए के धइ लिहे रही अपने भीतर मा। बढ़िया रोटी में चुपार के खाई, बढ़िया दाली में डार के, सब्जी में डार के खाई, दूध दही कुल खाए रहन। अब आज पतोहन का राज है, जवन दइ दी तवन खाए लेन। अब मांगा त कहिए कि बुढ़िया के पेटे नाई भरत, बुढ़िया के हेन चाही, बुढ़िया के तेन चाही, तमाम तरह के बात ये पतोह बनावत ही। हम बड़ा परेशान होइ गए, लेकिन कौनो बात ही नाई ना, चलत ही देखी थी न कब। आज अगर हमें खाब ना मिला, 9 बजत है, तब ये ऊ जनिहैं या इनके जीव जाने, जतनी बेइज्जती करब। जब हमार और पतोहे रहत ही, त ये बहुत अंग्रेजी पढ़त ही उन्हन का कि टेम से नाई कर तू, टेम से। आज इनका हम टेम से निकारी देबे। नहीं तो। पतोहिया मिली हमें अलसही, हम काव करी? पतोहिया मिली मोहे अलसही, मैं काव करूं? काम के टाइम काम न करे, घूमी घूमी के हमर जीव जारे। पतोहिया मिली अलसाही, मैं का करूं, मैं का करूं? जब मैं मांगूं लोटा भर पानी, कहे सासू हम काल से पियासी। अपनई पेट उभारे हम का करूं? पतोहिया मिली मोय अलसही, मैं का करूं? जियरा मा हमरे अगिया लगावे, पूरा बदन ऊ मोर सुलगावे। ना कुछ हम कही पाई, मैं का करूं? पतोहिया मिली मोहे अलसही, मैं का करूं? कहे का होत है ना कि केउ वैसे परिवार मा मिल जात है, रही नाई। जब से के देवरनिया जेठनिया, देवरनिये आइ गई दूनो, तब से ही भई गए। आज हम आपका बताई, कइयो शब्द हम गलत बोल गए ही एहमा, लेकिन एके कारण ही नाई हम नाई बोल पावत है, हम भूख के मारा नाई बोल पावत है, बहुत भुखानी है। चली देखी का बनावत है। दाल, चाउर, रोटी, सब्जी बनाए हुए, तब तब बढ़िया सरल बरल कइके खाए लेबे लबर लबर। अब जब झूर झूर रोटी सब्जी बनाए हुए, हमरे नट्टी सुतरे ना, अघाबो नाई करित हम जब तक दाल वाल ना खाइत। है नहीं तो चली देखी महारानी हमार का छुलाछन बनाए धरे यहाँ। एक जमाना हमार सबके रहा, सास का बलाए बलाए गोड़े गिर गिर बैठाए के पानी छिड़क के सैंत पोत के लोटा धइ के तब अम्मा खाइ लेव, अम्मा खाइ लेव। आजकल है भुखानिया बूढ़ा भुखान रहबे नाई बनाए ही चलता है। चली देखी। ई मर्द हमार न जानी कहाँ चला गा। गा रहा काका के साइकिल मांगे, जात यही बहिनी लोगे राखी बांधे। कब से हम तैयारी होत यही सबेर होत ऐसे। हैं, खाबो पानी नाई बनाए। अरे बूढ़ा आपन सब्जी रोटी बनाए खाए लेइहैं। इनका लेहन जाते हुआँ हमार भौजी खाब बनाए बैठे, खाए लेइहैं, हमहू खाए लेबई। आधा घंटा कुल रहता है हमरे नैहरे के। लेकिन यह आदमी से इतना परेशान, इतनी कचाई गई ही कि पूछा ना। हैं? काहे का? अपने स्कूटर, अपने गाड़ी सब बाय, लेकिन ओका हरदम बनवावे देहे रहे। जब हम्मे नैहरे जाए करे, तब उ बनाइन गए रहे। और त और, साइकिल तक पंचर है। एका मरी काटे काल्हिन बताए रहे, हम चलबे काल, जा बनवाए आवा। कहता नाही, सबेरे नहियाए दे, संझा का पानी बरसे लाग। तो का हुए? हैं? अब्बे बूढ़ा देखिए, त अड़ंगा डार दिहे। सोचे रहे खेते जाए से, आवे से पहिले उनसे निकल ले आई घर से। तैयार खड़ी रहबे, जब साइकिल बैठी, तब जनिहे, तब कुछो न कह पइहे। नाई अड़ंगा डार दिहे बूढ़ा हमार। बड़े गुण के बाटी, लेकिन यह आदमी का जब तक वह आए के हमसे झगड़ा ना मचाए दे, तब तक ई साइकिल लेके ना आए। जब ये रहिए तो तारा ज्यादा ना तपिहैं, बेटउआ का आगे धीरा रहा थी, लेकिन पतोहिया से नाई धीरा रहती। के समझावे या का? ए, नहीं तो का जनी कहाँ धसी जा। सबेरे से मेकअप किहन, बढ़िया बिंदी लगाएन, बिंदिया विंदिया कुल लगाएन, लिपस्टिक फिपिस्टिक, फेशियल कराए के 700 के आई रहेन अबहिन हम काल्हिन परउआ। अब बूढ़ा जानि लेत हमार मूड़ एक बार बीनि डारे हैं कि 700 रुपया फ्री फंड का, त अपने मर्दे क कमाई, कौनो बूढ़ा क कमाई ना आटे, समझे नहीं? लेकिन सब लागत है बेकार कराए दे। सबेरे से मेकअप जौन सीखे रहेन यूट्यूब पर, वासे मेकअप किहेन, तो देखा नीक लागत ही कि नाहीं हम, हैं? बतावत जाए कमेंट मा। अच्छा, देखी अपने मर्दवा का आवाज मारि के देखी, कहाँ रहि गा? काका से झले लाग होइहैं, बहुत बतलात हैं, बहुत बतलात हैं काका से, अतना तो अपने मेहरारू से नाहीं बतलात हैं। अबहीं तोहरे सबसे कहत रहे ना भैया बहिनी लोग कि हमरे हथिया कुछ न किहे हुए, पता ना कहाँ सजी धजी जाती है। बेरामी होत है तरह सज के जात ना, रोवंधी बन के जात है। कवन ऐसी बात होइ गई जौन जाती है? एकरे नैहरे से फोन आ गया रहा, एके महतारी उतारी बेरामी, महतारी बीमारी हो तो रोवत का जात है। एका महतारिया से तो प्यार है ये बाटे ना, ससुइया से नाय ना। अब का पूछी, चली जल्दी से, कहाँ जाती है हथिया? भैया ना देखात हैं आगे पीछे, अकेले कहाँ जात बिया? बाजार वाजार तो ना जाती। अब गए रही हुआँ, जौन मेकअप घरा हुआ था, का कहा जात है, पार्लर सालर, वही पार्लरवा में सज के आए हैं परउँ। अब पता ना आज काहे का। अरे हे मोटकी, मोटकी, कहाँ जात है पतोहिया? होई गे ना वह बात, जवन तोहरे सबसे कहत रहेन, जवने चीज के डरे रहा, आई गई। अब बेटा उन्हों नाइन, अब देखा ये कतरा अड़ंगा डारत ही। तुहे ना जनात है अम्मा कि नैहरे जात यही, और कहाँ जाबे? जैसे हम रोज सैर पर जाती होई, यस पूछत ही, या ऑफिस जात होई। ऑफिस जाए लायक छोड़बे न भऊ, पढ़ाई लिखाई कुल गुह गोबर कराए दू। अब तू नैहर बचा है, कहा वहू न जाई। अरे नैहरे जाए के कौनो कारण भी होता ना, काहे के जाती यहाँ? हम नाई जानत ही काहे के जाती यहाँ। उछिंद होए जात ही नैहरे। कारण हुआ था, सावन महीना चलत है, गुड़ई बीत गए, गुड़िया पर आए गए हम। अब राखी आवे थी तो रखिया पर ना जाई, हैं? का चाहत हूँ? कुल नैहर सासुर छोड़ दी तोहरे जाती? आए तो अबे रखिया 3-4 रोज है मोटका। हाँ, तो 3-4 रोज पहिले जाते हमार सखी सहेलर आवत हैं, उनसे मिलबे, उनके साथे घूमबे, कजरी गइबे, झलुआ झुलबे, राखी बांध के चली अइबे संझा का। हमार माई कही सी, जब पहिले से आए जाबू, तो चलबे खूब नीक के साड़ी वाड़ी खरीदवाए देब तुहका, और जब पहिले ना आइबू, तो ना खरीदवाइबे। तब जुरते अइबू, तो पैसा रुपया पाइबू, और जब यस अइबू, तो एक ठो दू ठो साड़ी वाड़ी पाए जाबू, सूट वूट। अरे तो घरव का सोचत है तै कौचे कि घर के देखे तोर 3-4 रोज, त पहिले सजी जाती है। घर का हम का सोची, वही दू जनी जात रही, तक्को बार ना कहू कि घर के देखे। तू का हम नौकरानी लागी थे कि केहू रहे न रहे, हम घर में रहबे, दरबानी यही, हम घर का रखवार यही। कुल टहल हमरे मत्थे कराए दियो। 15-15 दिन पहिले से गए हैं, गुड़िया से गए हैं, राखी पइहे दूनो जनी। तब तोहरे एक्कौ दाना घर के ममता जागी। हम्मे निकरे को तबे तोहे गोड़बंधन करे के रहत है। अरे वह दुई जनी अबे नई नौसरी हाँ, तोहार बुढ़ाई गन, नैहर तो बूढ़ है गया। बूढ़ी घोड़ी लाल लगाम, हैं? वह हाल की है यहाँ तू, काहे जाती है? अब काहे ना जाई? हमार राखी ना, हमार त्योहार ना है, जाब तो हइये। अरे हम जाए खातिर नाई रोकत ही, तै जा, राखी बांधे खातिर नाई रोकत ही, हर सलिए जात है। रखिया वाले दिना चली जाए या संझवा के चली जाए, रखिया के एक दिन पहिले, 4 दिन पहिले जाए का मतलब बनत है भाई? जवन मतलब उनके सबके 15 दिन पहिले गए से बनत है, वह हमरो 4 दिन में। हमरो जीवाए हमहू आन करा जाए। साल भर में एक बार भाई बहिन के ई प्यार के त्योहार आवत है, अब वहू में ये बूढ़ा टूढ़ा अड़ंगा बनी जाती हैं। हैं, नहीं तो अपना तो बुढ़ापे तक का भाई का बोलाए लइहे ना, अपना चली जइहे बसे में लटक के। आ हम्मे अबहीं तक ना जा, हम इनके लेखा बूढ़ी होइ गई। हमहू अबहीं नई नौसरी है, ज्यादा दिन ना है हमरे बियाहवा का। हैं, नहीं तो चली यहाँ। अबहीं हम सबसे जवान सुंदर यही, अबहीं वह सब काल काल के आई बूढ़ी देखाए लागी, हम बढ़िया अबहीं सजु देखाई थी। हाँ, हाँ, उ तो देखाबे करबू, खैंची भर मांस है ना तोहरे, खाए खाए भैंसी भय है। चल के हमका खाब परसी दे, तब जहाँ जाए खोए जाऊ। और 4 दिन हम गाय गोरू ना देख पाउब, खाए गाय गोरू और चाहे ना खाए, हम चौवा चांगड़ कुल हाँकि देब डंडा लै लै, समझ्यू? खूंटा पर से अपने भतार का सौंप के जाओ, चाहे अपना करियो, हमरे मान का नाई ना तोहारी घर गिरस्ती, गाय भैंस और रोटी पानी। एक बात बताए देई बूढ़ा, हम तुहें अच्छे से एका जानी लिया कि खाब तो हम आज बनाए नाई, जा भिंडी के धरी है, काट के छौंक लिया और चार ठो रोटी बनाए ला पिसान सान के और खाए ला। और रही बात गोरू बछरू का, तो वह गोरू बछरू का केल हमहीं फायदा ना उठावत है, खाद होत है, खेते में तोहरे परत है, जौन खेते में से अनाज आवत कुली घर खात है ओका। आ कंडी उपरी होत है, कुली घर खाना बनत तो वापस खात है, और दूध पानी सब केउ पियत है, हमहीं अकेल ना पियत। हाँ, हमार जिम्मेदारी रहत रही, तो वह लौट के अइहैं, तो वह आपन करिहैं। और तोरे पूते के मन कहे, तोहार गोरू बछरू देखिहैं, और तुमका बनइहैं खवइहैं, या तू उनका बनाई खवाऊ, हम ओहमा नाई बाझी अही। हम जाइत है तो जाइत है। हमार एक ठो भाई हुआँ फोन किहे रहा, हमार इंतजार करत है महतारी। हमहू चार दिन पहिले जाए जानित है, हमहू जाब। अरे तो हथिया, हम कुछ मना करी थे तहका रे? चली जाए, दुई दिन बाद चली जाए, नाई तो चल हमका खबवा पनिया दई दे, तब जौन है जाना। एक बात सुना सासू अम्मा, सबेरे से तो हमहीं तैयार होत, हम तैयार होए के चक्कर में खाब पानी बनाए नाई पाएन। अब चली भिंडी काटी, हमार मेकअप खराब हो जाए, रोटी चूल्हा बनाई, आँखी में धुआं लागे, कुल जौन मस्कारा काजल लगाए ही कुल खराब हो जाए, बहि जाए। तो कुछ मेकअप और कीमत समझा करा। हम जात ही और तू आपन किहू जवन करे क होए। हमरे मान का नाई न तोहारी चौवा चांगड़ गिरस्ती। हम राखी जाब तो जाब, जा बनवा और खा, नाई तो भूखी रहा। माई नहीं के तू का मरवैया कमा है। बस, जौन हैया कटऊ लइके जात हैं तुहे लादे, एकदम नाय कह पाए कि माई हमार काव खाए, काव कैसे रहे। चार दिन पहिले तुहू जाती है, वो दुई जनी चली गई। आवे दे अब की तीनों जनी के तप्ता उतारी थे। वह तुहका सौंप के गई, मझिलका तुहका सौंप के गई, अब तू मर्दे के सौंप के चली जा। जाई थे हम, देखी थी तोहार, आवा लौट के तब बताई। यह घरा कामे आए, यह मनैवा कामे आई है। मनबढ़ होई गई सब जनी, इनका सबका जतना मूड़े चढ़ाए न तने चढ़त चली गई है। नहीं तो हमहीं पागल हुअन जाती है इनके सबके पीछे, ये सब बड़ी बुद्धिमानी है। देखा था भैया लोग, अतनी रिस लागत है बूढ़ा के ऊपर कि पूछा ना, तिउहारे जाए लागत है मुँह बनावत ही। और ई सब कुल रायता फैला हमरे मर्दे जाती। अबहीं तक हैया कटऊ साइकिल लइके लौटे ना मांगे के। आई गए होते तो अतना बूढ़ा ना चिल्लाती। और चुप्पे बैठाए लेते, लइके चल देते। रहतो हम बताई देते जाए के कि अम्मा हम इनका लइके जात ही राखी बंधावे। दुअरवा दंगा करती, रहतो हम ना करिहें। लेकिन कुल यह मनई के वजह, जौन कहा जात है ना कि अपन मर्द सरियारिक ना रहा तो मेहरारू झेले के पड़त। हम तो जाबे, आवे द हैया कटऊ का तब बताइबे। अगले भाग में आप सब देखिए कि हम राखी पर साइकिल बैठ कैसे जाइत है। इनका पलवार भर का बनाई खवाई, साल भर इनहीं छाती बैठी रही। अब ठू जब नैहरे के त्योहार पर जाती है, मेरे ये सब मुँह बनावत है कि पूछा ना। आप सबका वीडियो कैसा लगा, लाइक, कमेंट और शेयर जरूर करिए। हाँ, नहीं तो अब अगले भाग का इंतजारो करिए।